बहिनी ललका हो, एक बात बताई? का बा जीजी, बताओ, का बा बड़की जीजी? आज हम पता है एक ठो नथिया मंगाएन है। बनवारी से बहुत दिन से कहत रहन कि हमार खातिर नथिया एक ठो गढ़ाई देउ, एक ठो गढ़ाई देउ, नथिया गढ़ाई देउ। बड़ी नीक डिजाइन बा, आज तुहें देखाई। नीके किहू दीदी, जीजी, बनवाई लिहू। हम तो कब से सोचत रहन कि नथिया नाई, नथुनिए छोट कौनो ले ले, लेकिन व्यवस्था नाई होइ पावत बा। इनके कमाइए नाई एतना बा, का जानी का कमात हैं, कुछ पता नाई चलत। नाई, हमार कल एनिवर्सरी रहा ना, तो बहुत दिन से कहे रहन बनवारी से, तो कहिन अच्छा ठीक बा, ले आइब, ले आइब, तो कलिहाँ लाई के दिहिन है। बैठो, हम लाई थे, बतवा देखाई थे। जीजी, तो लाओ देखाई दे, देखाओ को ना देखाओ को तो सब जवाब दे दे। काओ कहा थे कि हाँ देखाई, देखाई, का जानी काओ खड़ी बाटी। काहे तो लावत बाटी, काहे इतना पीछे पड़ गए बाटी हमरे, जब वो गली गली बटबू। ठीक बा जीजी, हम जात बाटी, हमरे बूढ़ा बूढ़ा खाना देवे के बा। ठीक बा, फिर अइबू तब देखाई। राह चलिला तो टोकेला सोनार राजा जी, राह चलिला तो टोकेला सोनार राजा जी, काहे नथिया गढ़ावला उधार राजा जी, काहे नथिया गढ़ावला उधार राजा जी। राह चलिला तो टोकेला सोनार राजा जी, राह चलिला तो टोकेला सोनार, काहे नथिया गढ़ावला उधार राजा जी, काहे नथिया गढ़ावला उधार राजा जी। भैया बाबू देखत है, उधार हम्मा करती एक ठो नथिया लेके आइन हमरे बनवारी। अउ जहाँ निकरी थे, तहाँ सोनरा हम्मा देख लिया तो तुरंत हमरे पीछे पड़ जात है कि भाई हमार पैसा नाई दीन, भाई हमार पैसा नाई दीन। ये नथिया गढ़वाए का फायदा है, जब हम्मा पुने जलील होए पड़ते चार मेहरारून के सामने। नमस्कार भैया बाबू बहन जी, आप लोगन का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में जरूर बताएं। अपन प्यार दुलार बनाए रहिए। बहुत बहुत धन्यवाद आप सबका।